भौजी, चल तू अंदरवा। अंदरवा? हाँ, रख भैया। ओहो, चला। चली? हाँ, चला। जात ही हम जानता हूँ। देखो, बाबू के लगे रहू, और उनका जौन है, टाइम टाइम पे दवाई दिहे। ठीक है? हम सही से रहबे, लेकिन एके जान लो, घरे रहू, कायदे से रहू, और माई बाबू ध्यान दिहे रहू, और बाबू टाइम टाइम पे दवाई दिहे जाओ, बाबू तबीयत ठीक ना जात है। हाँ, ठीक बा। ठीक बा? तू चिंता जिन कर, हम देब दवाई। अब हम जात ही, पैसा भेजब हम। ठीक। बाबू, ए बाबू। का बताइए? जात ही बम्बई। जात ही बम्बई। बम्बई जाता है? हाँ। कैसे इतनी जल्दी बाबू? जात ही अब बम्बई, जाई कुछ पैसे कमाए आई, तोहे दवाइयो ये पैसो ला। बाबू जात ही बम्बई। हाँ बेटवा। और अपने तबीयत के ध्यान दे रहा, दवाई ववाई सब धरे ही, और बाटी ने अपन दवाई ववाई टाइम पे दे जाई। अब जिंदगी के बेटवा कौन भरोसा ना है, ई उमरिये ऐसे ना है, जानता है कब का हो जाए कि भरोसा ना है बेटवा। नहीं, ठीक है, जात ही पैसे भेजब, पहुँचा तो पैसे भेजब, 10,000 रुपये भेज देबे। हाँ, अब तोहरे इलाज के लिए। हाँ, अपन बढ़िया जाए इलाज करवाई ले है, जाना बढ़िया दवाखाना में दिखाई दे। देखे बाबू ध्यान दे रहे। हाँ, ठीक है। आ कतौ जाए जिन यार, वहाँ ना जाए घूमे लागी। हाँ, ठीक है। बाबू को छोड़ के। तू चिंता जिन करा, हम इनका बहुत बढ़िया से ख्याल रखा। हाँ। हाँ। ना जा, हाँ, उनसे बतला लेगा, यार बतला लेगा। मतलब हमका एकदम घुमक्की मेहरारू समझे हा का? समझे ना, तोका समझावत ही। हाँ, अरे ठीक है। पतोहिया, अरे बेटवा हमार आए से बोला तो काहे बती ते लड़ावत है, हाँ। अब हम जात ही कमाए धमाए ते, रहबू अकेला ही। अब बाबू ध्यान दे रहू। ठीक है। ठीक बा? हाँ। माई तो चलत ना है, माई तो घरे में रहत अंदर ही। माई चलत फिरत है ही नहीं। ठीक है, तू चिंता जिन करा, बिल्कुल इनकरे। हाँ, नहीं पता लगा कि वहाँ फोन करी है, तोहार अंत है तू। नहीं, नहीं। बतलाता हूँ माई बहनी से। हे बेटवा, कई बजे ता गड़िया है? गड़िया पे चलता ही बाबू, अब आए हुआ है, शाम का है गड़िया। शाम के आए? यहाँ से जाब इलाहाबाद। हाँ। इलाहाबाद से जाब, ओकरे बाद वहीं फिर गाड़ी पकड़ब। जा बेटवा, जा, चला जा, देर जिन करा, आराम चला जा बेटवा, जा। हाँ, ठीक है बाबू, जात ही। जा, खुश रहो बेटवा, जा। देखे बाबू, ध्यान दे रहे। बराबर किया जाए, हाँ। ठीक बा? ठीक बा। जात ही हम। हाँ, जा। अरे पतोहिया। का बाबू? रख के एक गिलास पानी दे देते रे, चाय बना देते, मार नटइये सुखान जात बाटा ई। पानी ना बे, दाना ला दे तुम्हें, बतावत है। का पतोहिया, बेटौना हम जाते मन कैसे ते बोला त हे रे। तोरे नखरा तो उबिया गई एकदम से। नखरा दिखावत है माई, अब उमरिया तोरा भले टेंशन नहीं लाई है, उमरिया घमंड जिन करू पतो रानी। हमरे बहुत घमंड ना है, लेकिन फिर भी बेटवा बिटिया रही ना, बहुत सेवा करी है। हाँ, तो वही कहते ना, हमरो अवस्था पहले ही चलत, हमरो क्यों ना स्टेटस रहे, अब हमारा अवस्था आई, अब सुने के पड़ता है दुई बात। देखा बुढ़ऊ, अगर बददुआ देबा ना, तो नोटवा दबा दे, मर जा बहिनी। बददुआ ना है, पतो रानी, तू आगे चल, हमरे बेटवा की जिंदगी संवार देहू, लेकिन उनका चाहिए पनिया पियाई दे कम से कम। कुछ ना दे। चुपचाप लेट के ना, नोटवा दबा दे, मरू जावा बहिनी। ए राम हो, बेटौना इतना समझाए गो, पतोहिया कैसे लड़त बाटे, बतावा, अब हम का बताई हम। जा, तई जुम्मा सोए। हाँ, सो। सोए माँ बेटवा चला गए। हम सुनी यार, गदूला चाचा के, दादा के लड़किवा चला गवा कमाए। हाँ यार, हम यही सुने में आज गवा सरो मुंबई। भौजी वहीं अकेला है। चला लाइन मारा जाए दोनों जने। कसम से? कसम से, बहुत मस्त लागत है। चली? एकदम लल्लन टॉप लागत है। अरे मोरी माई रे, सही हमारे पास एको माल ना है यार। चला, तोरे पास ना है ना? नहीं। हमरे पास बात गजोधर चाचा के लगे पहले। बात तो सही, 7 किलो खाया। हाँ, हाँ, चला। चला। कहाँ बात में गजोधर? अरे काका, उनका तो बोल रहा हूँ, ये तबीयत उनकर जनता या खराब रहा। वाह, बात है ना। अरे काका। ए काका। जय राम। जय राम। अरे राम बताइए। और तबीयत पानी? तबीयत पानी बेटवा एकदम बहुत बेकार चल बा। भले चीन्हत हा। ए बेटवा, हमें सब काके पैदा बाटा चीन्हत ना। अच्छा। काका भले बुढ़ाई गए, उनकर अखिया पे देखात होता नहीं। भैया कहाँ गए? ए भैया, भैया पूछा जी, हमरे भैया चला गए, परदेस गए हैं, एक महीना होई हुआ। हमार पतोहिया हमार जीव बिवाए दे बा। ना टाइम से खाना पूछत बा, ना पानी पूछत बा, जान हमार जीव रोग होई बा बाटे में पतोहिया से। अच्छा, भौजी कहाँ गई? खाए पिए मस्त लागत है काका। मस्त का बेटवा, अब जैसे हमहीं जानत ही जियरा कैसे मार जुड़ात बा, गरम बा, हमहीं जानत ही मार जियरा, खनवा बदे, पनिया बदे मार जियरा जरत रहत है। कुछ ली ना? का बेटवा लेहे रहे? कुछ ली ना? सुरती। तू सारे हमेशा यही सुरती खाबे। अरे और काका, कुछ कहीं नहीं सकता अपने जिंदगी में। बेटवा बने हो खिया देता एक ठे। अरे काका, रुको, देखी जब बम बा हमरे। हाँ। ए काका, हे। हाँ। भौजी कहाँ गई? ए, तोहन सरवा अपने भौजी हम घरा में होई ससुर हो, तू का हियाँ ससुर भौजी भौजी पूछत है? हाँ, वो मार तू विवाह दे, तू पूछत है भौजी से। अरे, हमके भौजी कहाँ गई पूछत रहे, ऐसे पूछ ले। जा भौजी से मिले आओ, तोरे काका के हम सुरती उरती खियाए दिनो नहीं के। जाई भौजी से मिले आई? हाँ, जा। या बड़ा भौजाई लागत है, मिल ले भाई, हम काहे के हम रोकी, हम ना बियाह पतोहियो कहे अपने बगाली बगल कुल एकदम देख जरत रहा था, तब हम काहे रोकी, जा अब हम बतला इतला ले अपन। सब हो जाता है, अखिलेश। काका, राज भौजी से मिल का आवती, थोड़ा काम रहा। जा बच्चों, मिला दे, पानी पठवा दे है गिलास। पानी पीबे? अच्छा, ठीक है। सब वो काका सुरती लेन आई। भौजी। का हो? अरे भौजी। अरे बड़ा दिन बाद देखा था हो। अरे का कही भौजी? कहाँ रहा? तोरे जब तक ओरे ना आवे, मन ही नहीं क्या था। अरे वो तो हमरे जानता है, इतना शासन दी रहे हमका, इतना शासन दी रहे, हम उबियाए गिरे जना, आज वो चला गए ना, जिए के दान मिली है हमरे। अरे हम कोई चली रहे, भौजी से मिल ले। बहुत बढ़िया करे। हाँ, और भौजी? बढ़िया है। बहुत टाप लागत हो, माना ही तोरे। ऐसा ही है? हाँ। मार जीरा यहाँ समाता है, तोका देख का बताई। हैं? जीरा नहीं समाता है? नहीं, तोका देख ले तेरा कुछ कुछ हो लागत। हाँ, अच्छा, कुछ कुछ। का कही अब? कहत बनत ना है। तब बतावा। तब ठीक है। का लेके आई है? का लेके आओ? कुछ बताए हो तो लेके आई। ऐसे हुई टहरत रहे, हम कह रहे भौजी से मिल ले ही, रास्तों से गुजरत रहे। कुछ खाए वाला चीज ना लाई है? अरे, अब का बताई भौजी, अब की आओ तो लेके आओ ना। पक्का? पक्का। खाओ, खाओ। हाँ? खाओ, खाओ। लॉलीपॉप। वाह! वाह! मतलब कि तोहार लड़की ही नहीं न्याय लागत है। अरे राजू, लड़की ही जाए वाली कौन सी बात है? जब तक रहा ना मौज मस्ती, खाए पिए टनी टन रहे चाहिए। ए, भौजी, हम तो बातें बात में भुलाई गए। कब? तोरे बाबू पानी मांगे रहे। अरे मर जाए देता बुढ़वा के, तो बुढ़वा के बारे में काहे चर्चा उठावत है? अरे हम कहे बुढ़ापा मनाई पानी मांगे रहे, भौजी से बताई दे, मैं कहे गौ सरो वो घर में घुसुर गयो। देखा, हम बुढ़ऊ पानी न ले जाब, हम उनसे उबियाई गई ही, आ जानता हम एकदम से उबियाई गई। मर जाते तेरा ही खाए के मिल जात, हम सोचे। हाँ, ये मोला कहते हमरे जी फुर्सत मिल जात। हाँ, बहुत दिन हो गया पूरी खाए। उनका, "हे पतोहिए हे का लेता, हे पतोहिए हो का लेता", हम उबियाई चुकी ही। अच्छा भौजी, हम कैसे लागे? अब हीरो नियन। हीरो नियन ना? ये दरवाजा झाड़ ली। हाँ, हाँ। झाड़ लिया। आप निकला तुम ना? हाँ। एकदम सलमान खान दिखत है। अरे भौजी, इतना दिन बखान दे, हम पकड़ ना पाई। हैं? तो हाँ? पकड़ ना पाऊंगा। अरे वैसे कुछ नहीं। अच्छा। ये लागत बा भौजी पटा था इनका। लागत बा भौजी पटा है। क्या का? अरे वाह, तो लाली पप्पू ना मिली रही, भाई देखे जेबो में रही है। हमके भौजी खियाई दे, टफियाई के आ। अरे बहुत बढ़िया करत जा। हाँ। यही नहीं हम तरसत रहे कब भाई। अरे खा, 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 खा। खाई? हाँ, खा। खा, चली। नहीं, तू खा ले, हम चली देखी बाबू उथरा भाई कहिए कि गाँव घर हम का करे लिया। फिर अब भियान, भियान आऊ ना? हाँ, लेकिन हाँ, ऐसे लेके आवत हाँ, भियान, भियान तोका लालीपॉप पक्का लेके आओ। हाँ। हाँ, ठीक है। ये एक नंबर तू बनाया बेटा, आज तक सुरती खाए ना रहे सुरती। का हो, आई है मिल भौजी से? हाँ, भौजी से तो मिल के आई है भाई। पनिया का ना मंगाया? पनिया कहे बाटी लेके आवत है। तब चलिए अपने सब। पनिया आवत है तोहार काका। मार पतोहिया का करत रही घरा में? अरे का करे, अकेला हुई लेटी रही, हवा लेत रही, गर्मी इतना पड़त है, का करबा? अरे कहाँ ना पनिया ना मंगाया? पनिया मंगाए, यही लेके आवत है। हाँ। हाँ। तब काका चलिए हम सब। हाँ। चलिए। काका, अब चले दे, हम कैसे जानता घरे चले क्या, थोड़ा काम करे क्या है। कल सवेरे फिर आउब ना? हाँ, बचवा। कल सवेरे फिर आउब। आ जावा करा बचवा, का कई बात बेटवा ना, छोट छोट बतला लेत रह, जुआन हो जात है। चला यार, हे चला भाई, बाबू अपने गुस्सा गए हैं। चला, चला। नमस्ते। चलते हैं। नमस्ते, बेटवा। अभी हाँ? अगले तो आ। का दे? भौजी लगे गए, तब तो बहुत मजा लीन हो गए। अरे, का बताई सरो, भौजी के हम तो देखत रहे, सरो शर्म लागत रहा। बस? बतिया दे, बहुत अच्छी माल है। बस? सब बहुत ताप लागत है। फंसा ले है? हाँ, एक टापी खिया बाटी, कल मियाँ लालीपॉप लेके आया। अच्छा। हाँ। मग दोगे? अरे, सुन, नहीं तो तोका कहे चल, तू सारे चलबा ही नहीं आके। हाँ, तू सारे चूतिया खुदा ही है यार। खाली हम चुम्मा ही लेई थी। अरे ससुर, पहले चलते पटाई, धीरे धीरे ये होत। अच्छा, हाँ। ये हो। चला। चला। कल सवेरे चला हुए। चला, पहले घरे बाबू बहे गुस्सा जइहैं। चली। बाबू बोला रहे फिर ना काका। हाँ। हाँ, चली, भौजी का आज हम तो दुनू मिली चला हो पटावे। अच्छा। हाँ। हमक दोगे? भौजी लॉलीपॉप मंगा रहे हैं ना। लॉलीपॉप तो नाहीं मिले, गए रहे सवेरे दुकानिया अपने, टाफी मिले, पर टाफी लेके जाते आज पटाओ। पहले चली बाबू ले, काका ले। हाँ, हाँ। क्या बाटेन, सामान मत बाटेन। काका ना, जय राम। काका। बैठे बैठे सोवत का? अरे बेटवा, घरी खटिया ना मिल पाए तो का करी, वही है। हम कहे चली काका के हाल चाल ले आई। अरे बेटवा, तू तो भी हमारे हम आई सलामत बाटा जो हाल चाल ले, एक हमारे नालायक पतोह मिल गई बाटे, एक तो उदास दिन भर जान ले, तो ना पानी भोजन, ना भोजन, नहीं है, सुहान चला ज्यादा, हम ज्यादा दिन जी ना पाऊ हम। राम हो। ऐसा काहे कहत है काका? अब का करी तोरे बेटवा? तेरा ही पूरी हमारी से नसीब बा का? अरे बेटवा, काहे मनावत है? हमारा एक थई बा, रस के मार लेता, हमारा बेटवा ना आई जा, देख लेते तो ओकरे बाद कुछ भी जा चल जा। अच्छा, अभी काका हो, भौजी क्या गई? अब वही भौजी तो कहता वहीं रे जा, नालायक। अच्छा, बैठा रह, भौजी से काम है या मिल के आवत आज गई ना? जा मिल के आवत, हाँ। जा, जा मिल के आवत। चल, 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 बुलाओ, चल, बुलाओ। चल। ये भौजी बैठी है। का भौजी? का हो? आ गया? हाँ, आइए। बैठ जा। बैठ भी, बैठ, बैठ। एन के हैं? अरे, हमार दोस्त आए। अच्छा, अच्छा। बहुत जिगरी दोस्त आए। हाँ? हाँ। और बताओ। ठीक बा। कैसे? एकदम, हम कहे चली भौजी मिले आई। हाँ? हाँ। तब पहले दा। तुहार आदत जाए ना। लॉलीपॉप। अरे सर, वो लॉलीपॉप वहीं आए रहे यार। लागत बा लौबे नहीं के, हाँ? नाही, लॉलीपॉप नाही मिले ना, तो काम करे वही वाली टफी वैसे नहीं फिर लाई। देखा। बस। और का? अब तू ऐसे हेल्प ना ले आ पाया, हाँ? अरे, मिली ना, हमारे यहाँ एक वही दुकान ही बैठा है। चलो ठीक है, ये कम खराब नहीं है, ठीक ठाक है। यार, भौजी मस्त। भौजी वो मस्त है, हाँ, बैठ, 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 सारे। ये पति हैं? हाँ, बैठ, तो पटाइए, पटाइए, बैठ, बैठ। ये चलते हैं ने? हम उधर जाइए। किस नाचा कूदी करे आओ? अरे ना, उधर ही कम दिखात रहा ना। हैं? तो कुछ कहत रहन का? ना, कुछ कहत ना रहन। अच्छा, तो एका खावा तू? ना, तू खाई ले। पक्का? हाँ, हमसे खाए के रहे। हाँ। दुकानिया पहले मैं से खाए तब तो गली के। हाँ। हाँ। ठीक। उनका चीख ले निकल बाकी नहीं। पानी नहीं पी जरा? पानी नहीं। अरे काहे ना बतियावो? तू तो नहीं बतियात हो। बताओ तू एक बार बोलबे नहीं क्या हमसे? अब भैया बोला था हम का बोली तुम, मैंने हमसे बोला ही दिया। हाँ, हाँ। ये का बोलत है? हाँ ना, का वैसे शिकायत है। कब गया हो? कुछ ना भाई, तू ना समझबू, तू ये समझे ठीक रहा, हम सब आपस में कुछ अरे तो समझावा मौक ना। अरे कुछ ना भौजी, अब तुम्हें ना बताओ ला रहा है तब। ऐसे कौन सी बात आए हो जो नहीं बताओ लेगा? पता ना का बात नहीं, ऐसे, ऐसे। होते ना हमारे नियत तो गड़बड़ ना आया है इनका। हमारे शर्म लागत है। हमको लागत है ना। ए, कहीं तू हमका पटाऊ चक्कर में ना आई है? नहीं भाई, तू ऐसे बात करत हो, का बताई, हमरे शर्म लागत है। लेकिन पटाई लेबे ना, कोनो दिक्कत ना है। अरे, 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 पटाता है, पटाता है। सही कहा तही। सही में? हाँ। अच्छी है। अरे, अरे, हम तो खुशी मारे, वो नहीं आए तो। बच्चे। हाँ, ठीक। तब भौजी, पटबू? अरे, बिल्कुल पटब। अरे, मोरी माई, अरे, मोरी माई, अरे। अरे, पटा दे भौजी। तो इनसे का इशारा करता तू? अरे, हमारा उनका इमोशनल बात चलता है, अपना समझ बाबू। ठीक बा। बाबू कहाँ लागी? बाबू कभी ठीक नहीं जाने। बाबू, ए बाबू। हाँ, हाँ। हाँ, हाँ, बाबू। छोड़ के चला गया। रोजी, रोजी, रोजी। देखा नहीं? भौजी, चल तू अंदरवा। अंदरवा? हाँ, रख भैया। ओहो। चला। चली? हाँ, चला। हे, हे, बस बहरो जे भौजी से कुछ बात करे गया है। जात है। जा, केहू और बताए? हाँ। चल भौजी। चली? चल। चला भौजी, चल। चला भौजी, चला, चला, चला। अरे मुरी मारे, हमरे लाज लागल। अब आओ। आई? हाँ। भौजी, हमरे लाज लागत है। के भाई, के? अरे मुरी माई, का बताई? अरे। अरे भैया, तू कब आया? कहाँ आया? घर में ही है। अरे भैया, कुछ ना, कुछ ना। अरे बाबू हमार बहरे बैठे हैं, वो खांसत हैं। अतई, ए, लेके ओलिया नहीं। पानी मांगे आ रहे हैं। पानी घर में ओलिया, घर में आई है, सारे। अरे, अरे भैया, ई का हुआ? हाँ? अरे। क्या तुम्हें बताई था मैं? ये जो पगलान यही तो कल लिया के। का बताए भाई? हाँ? का घर में अंदर गया पानी पिए? तोहरे बाबू पानी मांगे रहे। बाबू पानी में तो वो लाग दे कि तू यहाँ अंदर बस ला भाई। अरे भौजी बतावे गए रहे। वह जवन तमाचा मारब खींच के ना, अंदर गया हो लिया ने है तू। अरे का कही, हाँ? बाबू तोहरे कहन, इन्हें जा, बता, जा, पानी है ने। जा पानी मांगे हमरे पतोहिए से, हम कहे जाई मांगे आई। हमरे जाते मान जाओ ना, हमरे बाबू को आता हालत में छोड़ के घरे में लिया ने हो लेके कहानी कहाँ का आई? कहाँ का आई बाबू, एक चिन्हते हैं? का बाबू? एक चिन्हते हैं? लतियाई जाई। ए, सरवा, ई का करत रहा ई? अंदर वो लिया रहा है। तोरे पतोही के लगा, देहू ध्यान ना देता है, बैठे है। हमका का पता, ई सरवा, ई दो तीन दिन से रोज आवत बाटे बेटवा ई। अरे बाबू, काका पानी मांगे रहे। भाई, और क्यों रहा? एक मिला और रात दो मिला आवत है रोज। एक पहले लतियाई कायदे से बताई। कहो बाबू। हाँ, बचवा। ये ध्यान नहीं दे पावते हैं घरे अपने पास अरे, लेके। ई रोज आवत रहा, हमार हाल चाल पूछत रहा, का जाते घरे, अब हमका का मालूम, हमका फोन करके ना बताए पाया कि तू मिले आवत हैं डेली यही। अरे आवत रहन, हमसे बतलात उतलात रहे बेटवा, हमका का मालूम ई घरे घर में चला गया कहीं रे। अरे भाई, अरे भाई माफ कर दे, अरे भाई, अरे भाई माफ कर दे। हम बताई जौन बात। तई हमरे जाते मानी कुल गुड़ छल्ला उड़ावे लागी, तई चार मनई बोलाए के लवंडा। का करे हम? हाँ? का करे? अरे देखे अंदर वो लिया के रहू ले कोका। अरे पानी लाई के देखा मग्गर पानी रखा। तू यहाँ बाहर लाई दे, कोका अंदर से देता हूँ पानी। अरे तो हमके बैठा हम लेके आवत तो जवान तमाचा मारो खींच के ना, तू यही गलत काम करता हो तू यहाँ घरे में। हमार बाप जौन है बाहरे कहो बुढ़ाई दे बैठा है, अब का कही जा तबीयत खराब है ओकर, दवाई तो कहे बराबर दे जाओ टाइम पे। दिन तो रहे। अरे तो बताओ तो हमको पानी नहीं देस कब हम। झूठ बोलत हन बूढ़ा बहुत। अगर सही निकल के तो कहू मार मार, हाँ, ठीक है। सही हो जाए। पूछ लिया पहले उनसे। समझू? देबो बात करे। बुलाओ तो ही ने बाबू कब भाई। हाँ, बुलाइए। बाबू, आवा, चला आवा। हो, बताई दे। आवा, देखा का करता है घरे में। का हुआ, बैठे बैठे ये कुल देखत है? अरे बचैया, ये हमका मारी डारे, बचैया। अरे, हमरे बाप ये के दुख दे के, अरे, अपनो बहुत बड़ी चीज है। कितना ही करा था, कल तक देखा। हाँ? जब तमाचा मारो, ठीक तो सही हो गया वही। हाँ? कहो, मेरे बाप जहाँ बुढ़ाई जाए, तो वो सतावत हो। बहुत तोहरे आंसू निकलत बा। हाँ? खाली भिल, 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 कह के वहाँ घर में जाके किया था वो। कान के लवंडा आ गया। हाँ? जा बाबू, तू चला। अब जा, अब तो कम लिया, चल, इनका छोड़ी नहीं। नहीं, नहीं, बाप छोड़। बोला तू। नहीं, छोड़ो, जीवन से कर दियो। छोड़, छोड़, छोड़। नहीं, नहीं। अरे, गलती नहीं करो। No, no. हाँ? लेकिन छोड़, छोड़, तो मेरे बाबू। ए बाबू, अब ऐसे गलती नहीं होए। का बात है, बताओ बेटा, कैसे करी? एकरे घरे वाले बोलवाई? बचैया, पहली बार गलती करे, हो जाए दे, माफ कर दे बचैया, माफ कर दे। चलो ठीक है। माफ कर दे, पहली बार गलती करे बा। कहाँ का छोड़ देते हैं, ना है तभी उनका हम बताई तो। हाँ, जाए दे। अब बाबू को ध्यान दे रहो बड़ा। हाँ, ठीक है। अब दो चार दिन रुक के तब जा भाई। हाँ। तो ठीक है। बेटवा, पिया दवाई बहुत, टाइम पे लेते हैं। पानी बहुत पियास लाग बेटवा। ला पानी पिया। थकान जात बा। ला बाबू पानी दे। बहुत परेशान कर गई है।